का भा, का भा रे ललकी, जल्दी बताओ का भा? बहुत घबरान घबरान अस लागत है, का भा बताओ तो? का जिज्जी, कुछ सुनुक नाही? नाही तो, का भा बताओ तो? अरे जिज्जी, टीवीया में देत हैं और मोबाइलवा में, उ का कहत है, यूट्यूब में देखावत हैं, अबहिन हम देख के आवत हई। का देख के आवत रे ललकी भतारकाटी, जल्दी बताओ, कब्बे से उ करे बाटे, बतौबी का भा? उ का कहत है ना जिज्जी, वो टीवीया में देखावत है, भेड़िया निकरा बाटे और नानन के धर के उठा ले जाता है, मार के खा लेता है। कल्लू वल्लू ध्यान रखे रहू, स्कूले स्कूले भेजती है कि नाही? हम तो अपने बिटिया का स्कूले जाब बंद कर दिए, अब स्कूले ना जाता है। ई भेड़िया का बा रे ललकी? अब तो हम पहली बार सुनत है भेड़िया। भेड़ी तो हम जानत रहे, लेकिन ई भेड़िया का बाटे रे? का जिज्जी, तू भेड़िया नहीं जनतू? जिज्जी, उ गुखौवा सियार ना होता है, वही खान देखात है, लेकिन थोड़ के ओसे बड़ा के होता है, और ओके बड़ा बड़ा दांत होता है, बड़ा बड़ा नाखून होता है, पंजा होता है, वही से मार के खा लेता है उ, और बहुत तेज होता है। हे ललकी, उ लकड़बग्घवा जौन होथे, वही खान देखात है का भेड़िया? हमका तो ऐसन लागत है। का भा, का भा बहिनी, का भा, जल्दी बताओ तो, सब जने बहुत परेशान लागत है। का बकतई होत बाटे हियाँ, हमरे बुराई होत है ना, हम जानत ही। का बहिनी, तू तो अपने के लेके उड़ी है, यहाँ हमें सब कुछ और बतलात है, तुका लागत है हम तो बुराई करते ही का? अच्छा ललकी, ते बताओ का बात होत रही हियाँ बे, जल्दी बताओ तो। दखिना बच्ची, उ का कहत है, तू सुनुक नाही, का कहत है, यूट्यूब वूट्यूब देखावत है और उ फेसबुक पर देखावत है, भेड़िया निकरा बाटे, उ गदारा उदारा के उठा ले जाता है, मार के खा लेता है, सुनू कुछ भी नाही? हाँ बहिनी, हमरे नैहरों से फोन आवा रहा, हमार अम्मा बतावत रहे, उनके मौसी के बेटवा के बिटिया का उठा ले गवा और ले जाके जंगले में मार के खा ले, इसका आज नहीं सही आटे कि नाही। हाँ बहिनी, हमहू के बहुत डर लागत है, हम अपने गधारा उधारा के बहरे ना जाए दीत, राती में हमहू बहरे नाही जाइत। का रे, ते दोनों मिला का बतला डारते, हमहू के बताओ तो। जिज्जी, हम तो सोचत है, अगर भेड़िया अपने गाँव में आ जाए तो अपने सब का करा जाए? हमरे सबके गधारा उधारा कहाँ नियंगे जाइए, का होए, कैसे होए? हम तो बहुत डर लागत बाटे, सोच सोच घबरात ही। कुछु नहीं रे, भेड़िया उड़िया कुछु नहीं होता है। आए वाए नहीं, हियाँ आए तो हमरे सब मार के बहा देबो का। मोटका जिज्जी तो सही कहती हैं, हाथी अस बाटी, ये तो सबका मार के बहा दे, इनके आगे भेड़िया उड़िया का बाटे? बहिनी, हमका तुका सोचे के चाहिए, हमार तो है का होई अगर भेड़िया आ जाए तो। हे ललकी, हे ललकी, देख, यही तो नवा भेड़िया, देख कितना बड़ा के है, ओके दतवा कितना बड़ा बड़ा है, जल्दी देख रे ललकी। अरे जिज्जी, तो सही सही भेड़िया।